सैया टूट गइल कमर करधनिया ना। ए भैया, ए! हाँ। ए भैया। हाँ, का सुअर घस चिल्लात हो? अरे भैया, 2 किलो आलू दे दो यार। आलू? हाँ। चूतिया हो का? तोका आलू बेचत नजर आइत है बे? मने तभी का कैरेट वैरेट रखे में है, का है? अरे कैरेट वैसे एक जने सवारी मिल गया रहा, कहिन ना हमार पहुँचाई देउ, और तोका हम आलू बेचत नजर आइत है? अच्छा तभी छोड़ो भैया यार, हम रोगियाए गए हैं ना। तो दूर, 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 दूर। अरे भैया बतिया सुनो यार, इतना बुरा नाहीं रोगियाए गए हैं कि कोरोना होइगा है। कोरोना नाहीं भा है? हाँ, हाँ। तब का? थोड़ा दिक्कत है तो डॉक्टर कहिन ही। अबे दिक्कत है तो डॉक्टर के पास जा मर, यहाँ हमरे लगे का अरे भैया पूरा बात तो सुनो। हाँ चल पूरा बताओ का बात है। बात ये है भैया, हाँ। हमें डॉक्टर कहिन कि रोज तू कम से कम 500 किलोमीटर दौड़ो। दौड़ो? तो मरो जाओ, दौड़ो। अरे भैया, आज होइगा है दियर और घाम लपलपाएगा मूड़े पे यहाँ। और हाफा उठत है दौड़ित है तब। हमार अटउए से पूरा कराई दो। अरे यार, भकचुअनहर हौ, मैं कहिन ही लीवर उबर तहार सड़ा होई, रोजे मारत रहो, अधिया पौवा लगाए लेत रहो। तो वो तो है। तो जब लिबरवा तहार खतम होइगा है, तो तुहू खतम होइ जाबो। अरे। मैं पैदल चले कहिन ही, कंतूतुर के रे, तोका हियाँ टेम्पू से पूर करे नाहीं कहिन ही। अरे मैं जान पाई है यार, कराए दो पूरा भैया, एक रोज कराए दो यार। भग, भग, भग। साले नहीं कहे, इनका ऑटो से ना पूर करबो तू। अरे यार, रुपया ले लियो, कराए दो भैया। अरे यार, तू काहे खोपड़ी खराब किहा हो यार? तू जाओ बताई, सुबेरे सुबेरे एक तो बोहनी के हमार समय है, और ऊपर से मैं तहार तबीयत खराब है, दौड़े चले के बात अलग है, टेम्पू से पूर करबो तो तुका कौन फायदा मिली? यानी टेम्पू से पूरा करब तो ना हुई फायदा? अरे यार, तू जाओ बताई, तू ये लागत है हमें फिर मार के आयो है, ठीक है? जीते गंधात हो यार, हमें लागत है पैया मारे हो तू यही दुनिया। जाओ भैया, जाओ। तोहार गर्ज ना लागी, जाओ। अरे भाग जाओ यार, तू बताए दी थे तुका हम। यार सुबेरे सुबेरे नशियड़ी मिल गया, साला मूड खराब कइ दी। अरे हाथी हाँ, रोकित है। भैया। अरे अब्बे चढ़ जात, चले जाते हो। या एक जने ससुरऊ नहीं के हियाँ यूं यूं का बोले बे? यही में रोकावा जात है। अरे मारे काहे यार लवंडा क हमरे? अरे यार, वका पहले देखो, बड़ा तहार उज्जर लवंडा है, वका यूं यूं करत है, यही में कोई रोकावत है? देखो, देखो, यके मने लागत है, यक्को शरीर मा के नस सही सलामत नाहीं लागत है हमें। और यका होई का गा है, दवाई वाई करावे जात हो का? अरे ले चलो, अगवा छोड़ दो, बस यहीं अगवा छोड़ दो बस। अरे रास्ता ना बताओ यार, अगवा छोड़ दो, अगवा छोड़ दो, ये अगवा कहाँ छोड़ दी? अरे चलो अगवा बैठो तब ले चली हम। सुरऊ नहीं के ई ड्रामा ना करो, टेम्पू या अगवा का बताए दी था। अरे यार तू ले चलो लड़को लौंडो खबर तब से डांटत अरे यार, है यार। ले जाओ गोरखपुर, याद बताई, हमें लागत है चला है आधा। अरे तू ओका हमें लौंडो ना डांटो, बहुत मोहाई थनु, चाहे जौन करे, ऐसे तुझसे का मतलब है, तू बैठाओ मत पर लेके चलो आगे। तो अगवा कहाँ छोड़ दी? अरे कौनो गाँव, कौनो चौराहा कुछ बतइबो कि ऐसे अगवा छोड़ दी? ज्ञान बतावत हो आयो है। अरे यही आगे चौराहा जौन परत है वही जाए के है। तो वो तो ठौरे है। अरे ई ना ठौरे वाला। हाँ। 5 किलोमीटर आगे चलो, वही चौराहा परत है, वहाँ पहुँचावे के है। अरे तो यस बताओ ना यार, का करत हो वैसी? चोरावे गयो है कुछ टेम्पुया में यहाँ? अरे तना ना करा, हुआँ चलावे टेम्पो आगे बैठे जैसे हवाई जहाज चलावत है, तना हो एकदम से। अरे तारू चाटे लेत है जौन है लौंडवा हमार। अरे यार तू बोलत बहुत हो, अब कुल मिला के सवारी ना होते तो बे धोबी पिछाट वहीं पटक देते हैं, बस अब सही हो जाते हो। यहाँ कहो सवारी हो, कुछ नहीं बोली थे। चलो बैठो। अरे ऐसा है, तनियाव ना चलावत हो टेम्पू तो तहार, नहीं तो अब्बे औकात में रह के बात करो, देखो कि का चलावत हो। अरे चलो बैठो, बताई यार। हाँ, जाने थे हम दंगल रहे हो, पहले पहलवानई करत हो, दंगलवा तुम ही लड़त रहे हो। अरे दंगलवा अब का बताई, तू का पड़ गयो सवारी। अभी सुरऊ नहीं के अम्मन टू टू तबहिने से तहार देखी थे। अरे यार, तनी इंसान घत बैठो यार, तू हर्निया क जैसे ऑपरेशन कराए हो, लंबा लंबा पड़ा हो। अरे सीट देखेन खाली तो थोड़ा हमके ना आराम कर ली। अरे यार, तो थका बहुत रहे। आराम से बैठो भैया, सीट पा है, सीट पा बैठो। और एका नियौर घतन हुआ जौन तू दुदू दुदू करत हो, वैसे जाके बैठ सीट पा। सीट से बैठो, चलो आराम से। बैठो यार, बैठो। अब का भा? यार, ई बताओ, काहे मार खाबे हो यार सुबेरे सुबेरे तू? अरे, ऐसा है, लेबो 10 ठो रुपया हाँ। एक जन के, तो हम अपने हिसाब से बैठ के जाबे ना, तोहरे हिसाब से थोड़े जाबे, जौन हमें अच्छा लागी वही हिसाब से बैठब। तो मूड़े हम चाहे जहाँ बैठी, ऐसे तुसे मतलब का है? तो आओ मूड़े बैठ लो हमरे। तो बैठो, बैठो, बैठ ली। आज तोहईं लेटाए ना दी तब जाने हो, बैठो। यार मुराही ना करो यार, समझ में आवा, बैठे को बैठो, चलो यार जल्दी। हाँ, तो तू कहा थे तो बैठ लिया ना, वहाँ कौन दिक्कत है? अरे, टेम्पू कब्बो चलाया है, उधर नीचे। अरे यार, तू बैठे ना देबो, तू ना लइ जाए को तो ना लइ जाओ, ऐसे अरे काहे यार? यार, तू खोपड़ी खराब को वैसे बैठे बताई। अरे, एक ठो सवारी का बैठा था, तूने लाठी लिया, मार करत हो यार तू बिल्कुल। अरे, मार तू करत है यार, बैठो बताई। लड़ पकड़ा के रे। का कहे, लड़ पकड़ा क्या, का कहे हो? के का कहे? के का कहे है? अरे एकदम चूतिया हो का? नहीं, चूतिया हो का? चौटकरा कहे ना? कम सुनाई देत है? यार तू आदमी सही नाहीं लागत हो, बताई। तू उतरो बताई यार, हमें तुका लई नहीं जाए के, उतरो। हाँ तो ना लई जाओ, यही मैं बताओ ना। उतरो। खाली तू आज से झगड़ा करत हो नौटंकी, एकरे बाद कुछ आवत है? मार कैसे दे यार करो, दंगल लड़त हो हियाँ। अरे यार तू चलो बताए, अपन बैग वैग उठाओ, कहाँ है तहारा, अपन उठाओ। लो पकड़ो सब, जाओ अपन सामान, चलो निकलो। अरे भैया मिल गयो। हाँ। आगे तक छोड़ दो तो। हाँ, बैठो, बैठो। बैगवा रखो। का कहे है? अरे बैगवा रखो, और का कहे हम? बैगवा रखी? मने बैगवा हुआँ से आके निचवा रख दियो है, और एक अब हम रखी? अरे तुमका नाहीं पता है, कस्टमर भगवान समान होत है, ओकर इज्जत करा जात है, रखो सामान। तो रुको, कटोरी में तेलवो लिहा आई थे। भैया, उ सब हटाओ यार, तू बैगवा रखो, तेल वेल रहाई दो। नहीं, रुके बैगवा रहा। रखो तू बस। लिहा आई थे, रुके रहो। कड़ू का तेल लान है। लाओ तब लगाई दो, लाया हो तब। ससुरऊ नहीं के रहाई दो, लगाई दो। चल कर। इनके बतावत है कि लाए हो तब लगाई दियो। सही सलामत बैठे को बैठो, खपड़ी ना खराब करो। इंसान घर बैठे को बैठो चुप्पे में यहाँ। अरे भैया। हाँ। तनी आराम से चले, हमरे हच्चा ना लागे, हमरे पेट में थोड़ा दिक्कत है। अरे हच्चा ना लागे, हुआँ पथरी वथरी होई तहरे, और का होई? ओ ड्राइवर भैया। का हो? तनी रोको तो। का, कमवा का है? अरे रोको, हमरे यार पेशाब बड़ा तेज लाग है, रोको। का यार, तू एक तो सुबेरे सुबेरे 10 रुपया के सवारी लिहा, हम कुल मिलाए के परेशान होइ गएन यार। 10 रुपया कहती यार झेलाई देत हैं, बताओ, सुबेरे सुबेरे मूड खराब किहा है सभे। अरे भैया, लिहा चलो यार। तू फिर आइ गयो यार, खोपड़ी खराब करे। अरे लिहा चलो अगवा तक। अरे यार, तू जाओ बताई, मूड ना खराब करो। ए भाई, तुम बताई दो, लिहा चला यार अगवा तक। अरे उनसे का कहि दो यार, टेम्पुइया उनके हुए। अरे यार, बड़ा चढ़ाए बैठाए ले चलबो तो का हो जाए, भरवा ना दिहाए तो हम दे देब यार 10 रुपया। अरे यार, कनो हाँ भिखारी होई हम, तू दे देबो 10 रुपया, तू कैसे दे देबो 10 रुपया हमार? देखियो, नेकी के जमाना है मने। ना, ना, नेकी के जमाना सही कहा तो भैया, तनको ना है, जाओ मटन्नो पैदल आओ। चलो भैया, हम तो चला जाए। अरे तू कैसे चला जाबो? अगर हम ना जाब तो टेम्पुइया ना जाए दे, इनका ढकेल दे, उलट देबो, ऐसे चला जाए का जान लियो। ऐसे पकड़ के इनका तो हुआँ से चले जाए। अरे यार, टेम्पुइया ना पलटो यार, तू सब दोनों जने मरो बताई, हमें जाए दो तो भागे दो तो यहाँ से।